अरे मोहतरमा, लग रहा है कोई कस्टमर आएगा ही नहीं क्या? अब हमको क्या पता, तुम्हारा ऐसे डॉक्टरी खोले हो कि एक भी कस्टमर नहीं आता है। अब बोलते चलो डॉक्टर मैडम, मैडम बना के रखेंगे, देख रहे हैं एक भी कस्टमर नहीं आ रहा। अरे लग रहा है अब कोई मरीजे नहीं है, सरकारी में सब इलाज करवा ले रहे हैं, प्राइवेट में तो कोई आता नहीं है। देख रहे हैं भैया, इनका क्या क्या नाम है। अरे जहाँ इलाज अच्छा होगा वहीं न जाएंगे लोग, अब तुम्हारे पास आएंगे? तुम लूटते हो तो। इतना ऐशो आराम की जिंदगी है, दो चार पेशेंट आते रहते तो टेंशन खत्म रहती, लेकिन कोई पेशेंट ही नहीं है आजकल। I am coming. Coming, coming, आइए, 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 बताइए क्या समस्या है? हमका कोई परेशानी नहीं बाटे, जान रहे हैं डॉक्टर, हमारे लड़के को परेशानी है, उसको बुलाएं अंदर। बुलाइए ना, बुलाइए। अरे हमको लगा कि आप सब कोई पर्सनल बात कर रहे हो, इसलिए जो है उसको बाहर रख दिया। देखिएगा वो बहुत अकड़ू है, जान रहे हैं ना, बहुत पागल लड़का है, कुछ भी कह दे तो बुरा मत मानिएगा, ठीक है? अरे ठीक है, ठीक है, भेजो, लाओ, लाओ अंदर, लाओ, लाओ। कोई बात नहीं, कोई बात नहीं। ए चिरकुटवा, आओ, आवत है। हम ना जाइबे, डॉक्टरवा सुई लगा देई सारे, जाने। वाकई में आपका लड़का बहुत बदतमीज है, देखिए कैसे बातें कर रहा है, डॉक्टरवा सुई लगा देई। इसीलिए डॉक्टर साहिबा हम तो पहले बता दिए हैं कि वो बहुत ही बिगड़ालू लड़का है वो। अच्छा आप बैठिए पहले, जो है कि बैठिए आप। ये चिरकुट, चिरकुटवा, चिरकुटवा सारे, कहाँ है रे, मरियात है, आए नहीं पावत है। आए गन सार तबे टंगरिया पकड़ के लाइबो घिरियाइ के। जा सार, तू बाप नाई होए, कसाई होए, हरामिया होबा तू। ई बताओ भैया, बाप होए सार, ऐसे बाप होत है सार, कसाई, चाहे जहाँ बोल देता है, टंगरिया पकड़ के घिरियाइ देवा। ई बताओ, ला, सुई लगवावे सार, अपने नाई लगवावत है, अपने मरत है ते। अपने सार तबीयत खराब रहत है, कहा थे जा दवाई ले जाओ, खाई ले ठीक हो जाए। आ हम कहे तबीयत खराब है, तो उठा के ले आए डॉक्टरी में, इंजेक्शन लगवावे। हम सुई नाई लगवाए, जानत है, ई सार बाप होए कि हरामी होए। क्या परेशानी है बेटा आपको? बैठो चेयर पर। बैठ तो जाइत है सार, अगर कुछ किहो जबरदस्ती तो उल्टा ठोकब तुही का, जाने। अरे बेटा, ऐसे बात नहीं करते बड़ों से, बैठो तो सही, बैठो। क्या परेशानी है, क्या दिक्कत है, बताओ। अरे मैडम, कितना सुन्नर लागत हो, का लगावत हो तू? कौन क्रीम? बताइ देती हो, हमहू लगाइ दे तनी। एको लड़की जौन बा हमें पटत नाहीं, भाव खात हैं। आप अपने लड़के को यही संस्कार दिए हैं, बड़ों से ऐसे बात करे? क्या नाम है आपका, ये बताइए, नाम अपना बताइए पहले। हमार नाम बनवारी है मैडम जी। अरे ई जानत हो, ऐसे संस्कार तो नाई दिए रहन। ये का जानी कहाँ से एकरे अंदर आइ गई बाहरी संस्कार। इतना बढ़िया संस्कार हम दिए रहे। का रे कलुआ सारे चिरकुटवा, तोके ये हम सिखाए रहे? ये बताओ, का हमार जौन है इज्जत माटी मिलावत हो? ये सुन के हम चुल्लू भर पानी में डूब के मर काहे नाई गए। ऐसन भाषा बोलत है, चाहे जहाँ बेइज्जती करावत है। मर नाई जाते हो, मरू तो नाई जाते हो कि जी का जंजाल छूट जाओ। कहीं जाए थे, कहीं आए थे, कहीं बोले थे, तो हमेशा टोकत रहत हो। ए मैडम जी, तनिका दे दे तू हमहू का। काव दे दें, हाँ? काव? देख रहे हैं, ये कैसी बदतमीजी कर रहा है हमारे साथ। आप दोनों यहीं खड़े खड़े देख रहे हैं, टुकुर टुकुर देख रहे हैं। ऐसे बदतमीजी हमारे साथ कोई किया नहीं है, जान लीजिए हम छोड़ेंगे नहीं इसको। अरे बेटा, बड़ों से ऐसी बात नहीं किया जाता है, जानते हो? अपराध है, पाप है बेटा। नहीं, आप बताइए हमें कैसे बात करनी रहती है, बताइए, हमें सिखाइए। बड़ों की इज्जत करनी चाहिए, बड़ों का सम्मान करना चाहिए, जो बड़े बोले वही करना चाहिए। अच्छा ले, यह बात है, तो जो छोटे बोले उनकी कोई महत्व नहीं है। हम मैडम से बोले हैं दे दो, दे दो हमको, तो बोले क्या क्या, बहुत बदतमीज लड़का है। यही जो है बड़े लोगों के संस्कार है। ये बताइए, मांग रहा है तो काहे नहीं दिलवा रहा है, दिलवा दीजिए। तनिका ताक दे तू तकाला पे मर जाइती, ओहो मर जाइती, बिना गंगा में नहइले हम तर जाइती। अब ये क्या है, ये कौन सी बदतमीजी है? तो काहे नहीं ताक रही है मैडम जी, मांग रहे हैं दे दो ना, दे दो हमको। क्या दे दें, बताओ तो सही आखिर। अपना वाला हमें दे दो जो तुम यूज करती हो। कितना बार बताएं, दिन में 10 बार यूज करती होंगी, करती होंगी कि नहीं करती होंगी, ये बताइए। अरे बनवारी जी, एक काम करिए, अपने लड़के को ले जाइए। इतना दिन से डॉक्टरी में है, 50 साल हो गया हमको डॉक्टरी करते हुए, लेकिन ऐसी केस हमने कभी देखी नहीं है। आपका लड़का मेंटल है, जान रहे हैं? आप ले जाइए यहाँ से, मेंटल में इसका एडमिट करवाइए। तू मेंटल, तोहार खानदान मेंटल। तोहर पूरा पटदार मेंटल, सब मेंटल, तोहर दादो मेंटल, तोहर माइयो मेंटल, तोहर दादो, तोहर माई, तोहर लड़के सब मेंटल है, मेंटल। सारे डॉक्टरवा, तू हमके कुछ कहे न जाने, न बुरा हो जाए, जाने, ठीक होना, चुप्पे रहे अब्बे, सार तुमका अब्बे यही गोली दागब अब्बे। ए चिरकुटवा, ना चुप होए, ना चुप होए रे। ना चुप भयो, ना चुप भयो तू, तुहूँ के मारब अब्बे ससुर के नाती अब्बे, बोलो, नहीं तो हमारे बीच में पड़ो जिन, चुपचाप चली जाओ यहाँ से। आज तो हम लेके जाबे, आज हम लेके जाब तो लेके जाब, चाहे कुछ भी होइ जाए, जाने, नहीं चुप से निकल जाओ तू। जे बोली दे बीच में, वनहू के जौन बाय करनी बनाई देब हम। जानते हो, हमें कट्टा रख के चली थे बगलिया में, मार देब गोली तुरंत धाए दे, उड़ जाइए, तुरंत परनवा फेंक दी, जाने। अरे बेटा, नीचे, नीचे, नीचे उतरो, नीचे, नीचे, नीचे उतरो, नीचे उतरो टेबल पे से, पहले नीचे उतरो, बताएं क्या चाहिए तुमको, मिलेगा, मिलेगा, नीचे उतरो। नहीं, नहीं, मैडम बोलेंगी तब हम नीचे उतरेंगे, पहले बोले मैडम देने के लिए, फिर हम उतरेंगे नीचे। देख ले चिरकुटवा, अब तोर ढेर होत है जाने, चल तोर घरे अब हम खबर लेइत है तोर, चल। का ढेर होत है हो, का ढेर होत है? चुप्पे रहे हो, तू बोले ना जाने हो, मूड तो हमार सनकाए हो घर ही से। हम कहे ना कि हमें ले चलो दवाई कराए के, हम कहे ना जाओ दवाई ले जाए खाई लेबो हम, तो ले आए हो हॉस्पिटल में, चलो बाबू वहीं ठीक हो जाबो। अच्छा चलो चलो, दे रहे हैं, चलो चलो। अच्छा ये बताओ, गोरा तो हो जाब ना, 100% गारंटी देत हो ना, गोरा हो जाब ना? लड़की पट जाए ना हमसे, सब लड़की घिना देन हमसे, पता नहीं काहे, हमार सकलिया इतना कोयला है। ई सर, ये हमार बाप हो, इतना करिया पैदा की है, वही झिनकुआ के इतना गोरा पैदा किए, हमने कहाँ करिया पैदा किए सारे? अरे नीचे भी उतरोगे, चलोगे भी साथ में, ये बताओ। अरे मैडम, आप बोले तो हम जान देने के लिए तैयार हैं। चलिए, चलिए। का होइ गए डॉक्टर भैया, का होइ गए, का बात है, काहे आंसू गिरावत हो, काहे रोवत हो? अरे भैया, तोहार लड़का ऐसन बाटे, हमरे मैडम के साथ कहूँ ऊंच नीच न कइ देव, हमें तो यही टेंशन है। इतना बिगड़ायल लड़का तो भैया हम कहीं देखे ना। ये बतावा, केहू के साथे ऐसन होए होए? ये जानबूझ के ऐसे करता है, जाने? तू कट्टा पकड़ाई दिए हो क्या? वो एक नाते जौन बा, मनबढ़ होइ गए है। वाकई में ही हरामिया के लड़का होए। अब देख लो डॉक्टर, अब तू ढेर बोलत हो, जाना? हम हरामी होए सर, हरामी होए हो, तू हमका हरामी कहत हो? अरे आपके नाई कहत है भैया। ऐसे ही मनोरंजन वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, ताकि आप सब ऐसी वीडियो मनोरंजन कॉमेडी देख पाएं, हंसते रहें, हंसाते रहें। चैनल सब्सक्राइब करें, पैसा नहीं लागत है भैया, चैनल सब्सक्राइब कर दिया करो।